आग लागे, बज्जर परे जाए ऐसन समाज के ललका बहिनी, तुहसे काव बताई। हाँ, जेका देखो तेही। हम्मे बियाह करत हई त मोटरसाइकिल चाही, मारुति चाही, हई फोर व्हीलर गाड़ी चाही, इतना सोना चाही। और आजकल के जमाना में बताइत है ललका तुहसे, इतना दहेज के प्रथा चला बा, इतना दहेज के प्रथा चला है कि बिना दहेज लिहे के बियाह नाई केउ करते। बेटवा के दाई त बड़क के मुँह बइहैं और बिटिया के दाई दबके लगिहैं। ऐसे जैसे बेटवा के दाई दहेजवा मांगत हो, ऐसे बिटिया के दाई दहेजवा दई के पठावे के चाही और नाई लेवे देवे के चाही। बिटिया के दाई होई त कहिहैं नाई बाऊ, हम बिना दहेज दिहे बियाह करबे, और बेटवा के दाई होई त मुँह बावे लगिहैं सभे। ऐसन ऐसन यह दुनिया मनई परा है। ई बात तो हमरे मन के कहू हमार बड़की जिज्जी, ई तो बात सही बाय। मने यह दुनियावा में जहाँ देखो तहाँ हो फलाने बेटवा के बियाह तय होई गा, 3 लाख मांगिन है, और 3 लाख दई के तब बियाह करत है, बताओ। और यह कुल रिपोर्ट अब कहूँ सरकार के लगे चला जाए, अब थाना में रिपोर्ट कई दे कि हाँ दहेज प्रथा के ऊ धारा लगवाई दे, तब तो हवालात में जेल कटी। लेकिन मनई लोग के तनिको डर नाई रहि गए बड़की जिज्जी, तनिको डर नाई रहि गए। 1 लाख 2 लाख रुपया तो जैसे 10,000 20,000 रुपया उड़ावल सब है। ऊ जमाना आई गे बड़की जिज्जी, हमरहुन का एक ठो जमाना रहा, 1 रुपया के धोती मिलत रहा, हैं? अब आजकल का आग लागे यह जमाना में। चला जाओ दुकानी तो 2000 4000 के नीचे कौनो सड़िए नाई है। हाँ ललका बहिनी, ई तो बतिया हइये बाय, नाई मिलत अब, उ जमाना तो चले गए, लेकिन दान दहेज जौन हुअत है ना, दहेज प्रथा के खिलाफ नारा लगावे के चाही सबके कि भाई देखो दहेज वहेज नाई देबे, दहेज बिटिये हुए, बिटिया के ले जाओ हंसी खुशी, जैसे हमरे घरे बिटिया रही वैसे तुहू बिटिया के लेके जाओ, पालो पोसो, समझो तोहार बिटिया दूसरे घरे गए तो दूसरे एक ठो बिटिया तोहरे घरे आए, तो जैसे तोहार बिटिया रही वैसे वहू बिटिया समझो, पतोह के बिटिया समझो और वका अच्छे से राखो, तकलीफ ना दियो। नहीं आजकल के जमाना में देखत हो, रोज अखबार में सुनाई पड़त बा ललका, कहूँ बहू के जलाए दिहिन, कहूँ गला घोंट के मार डारिन, कहूँ मट्टी तेल लगाए फूंक दिहिन, यह कुल हुअत बाय। यतना समाज दादा गिरिगा है, बाप रे बाप, आग लागे ऐसन समाज और दुनिया के। हाँ, नाई तो। हे, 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 कहाँ भागत हो, कहाँ भागत हो, हाँ, कहाँ भागत हो? ये झिनकू क अम्मा, हम्मे केउ पूछी तो कहि दिहो बाटे नाई घरे। हाँ, हम वही जाइत है मचनवा पे बैठित बाटी, जब केहू आए पूछी हम्मे तो बतायू ना तू, बतायू ना हम्मे। का होइ गे मोरी मैया, का कई के आइन है, बतायो ना, बतायो ना, ये का तो रोज एक एक ठो लाग रहत है, कहूँ न कहूँ से घटना कई के आए होइहैं लागत है। अरे बनवारी प्रसाद का घर यही है? हाँ साहेब, इहे हुए, बतावा जाए, कौनो काम है का? काम तो है उनसे, कहाँ पे हैं, उनको बुलाइए जरा। बहिनी कहे रहीन बतायो ना। साहेब बाटे नाई घरा, कहूँ गा होइहैं काम वाम से, घरा है तो नाई। यार वो बहुत होशियार है, कहीं देख के हम लोगों को छिप गया होगा। तब का होई साहेब, कैसे निकरी? वो तो निकरबे नाई करी, तब बिजलिया कैसे कटबो एकर? अरे तो वनही भर होशियार नाई है, हमहू होशियारे बाटी। देखो अब्बे, जवन काम सीधी अंगुली से नाई होला ना, ओका टेढ़ करे के पड़ाला। अब्बे देखो इन्हें हम कैसे गोहराइत हई। बड़की अम्मा, बड़के बप्पा कहाँ गइन, देखाए नाई परत है। कहूँ गए होइहैं भैया, हमें बताए के नाई गइन है। के जाने कहूँ गए हुए, कहूँ यार वार घूमत होइहैं। जनते हो उनके, इनके घरे वनके घरे घूमा करत हैं हरदम। कहूँ होइहैं, जाओ देखो, ये देखो दू ठो साहेब आए बाटे, उन्हें पूछत हैं, और वो कान कहाँ बाटे? साहेब, आप लोग कौने विभाग से हो? अरे बनवारी प्रसाद का घर यही है? साहेब, बनवारी के घर तो हुआ ही है, लेकिन प्रसाद के होई हम नाई जानी। एकदम बेवकूफ है लड़का है क्या तू? बड़े बनवारी प्रसाद उनका नाम है। ओहो, अच्छा, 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 ई तो हमरे बड़के बप्पा के नाव बाय, बनवारी प्रसाद। हाँ तो साहेब, बतावा जा का काम बाय? अरे भाई, उनका आवास आया है घर बनवाने के लिए, इसीलिए तो हम आए हैं जांच करने के लिए कि वो सही एप्लीकेशन दिए थे, घर बनवाना है, उनके पास घर है कि नहीं है, इसीलिए तो आए हैं, और वो हइये नहीं है। जाओ बड़की अम्मा, इनके साहेब लोग के पानी दानी पियावे चाही, तोहार घर बनवावे कत्ती देखो एप्लीकेशन डारे रहे, वही कत्ती आए बाटे। अब तू कहत ही बड़के बप्पा हइये नाई है। अच्छा साहेब रुको, हम देखी थे कहूँ होइहैं, बोला के लेके आई थे। हे ललका, अब्बे हम आइत बाटी ना, जायु ना तू। ठीक बा हमार बड़की जिज्जी, नाई जाबे, जाओ तू, बुलाए लाओ बड़े जन के। तो साहेब हमरो एप्लीकेशनवा रहा, हमार नाई आए बाय? नहीं भाई, अभी तुम्हारा नहीं आया है, आएगा तो तुम्हारा भी चेक कर लेंगे। अच्छा साहब, एक ठो तब गाना सुनाई दी आप लोग का हम। तुम्हारा दिमाग खराब है? यहाँ हम तुम्हारा गाना सुनने आए हैं? साहेब, जौधिक हमार बड़के बप्पा नाई आवत बाटे, तौधिक गनवे सुन लियो, हमरे गवास लाग बाय। अरे सुनि काहे नाई लेते हो साहेब, जौधिक नाई आवत है तौधिक सुनि लियो। अच्छा सुनाओ भाई, सुनाओ, कौन सा गाना सुना रहे हो? अरे होठवा चाटा मोर बलमुआ धीरे धीरे, होठवा चाटा मोर बलमुआ धीरे धीरे, हो धीरे धीरे, हो धीरे धीरे, धीरे धीरे हो सैया धीरे धीरे, गलवा काटा मोर बलमुआ धीरे धीरे, होठवा चाटा मोर बलमुआ धीरे धीरे, गलवा काटा मोर सजनवा धीरे धीरे। ए गौना का बा पहिला रतिया, हवा बड़ा धधाइल हो राजा, हवा बड़ा धधाइल। पीछा तानी में बलमू नथुनी मोर कुटाइल, अरे नथुनी मोर कुटाइल रामा, नथुनी मोर कुटाइल। खींचा तानी में राजा नथुनी मोर कुटाइल। अरे नैहर के जोगावल नास कैला मोर जवानी, नैहर के जोगावल मोरा कैला नास जवानी। अरे रजऊ देहिया से सटा हो धीरे धीरे, रजऊ देहिया से सटा धीरे धीरे, धीरे धीरे सैया धीरे धीरे, धीरे धीरे हो बलमा धीरे धीरे। अरे होठवा चाटा मोर बलमुआ धीरे धीरे, होठवा चाटा मोर बलमुआ धीरे धीरे, गलवा काटा मोर सजनवा धीरे धीरे। अरे चुप बेवकूफ, बदतमीज कहीं का, ऐसा कोई गाना होता है तू जो गाना गा रहा है, हैं? हम तेरे लभर हैं क्या, तू मेरे को गाना ऐसा सुना रहा है? पागल कहीं का, ये कहाँ से ले आया है इसको, पकड़ के चला आया है ये, ऐसा ऐसा गाना गाता है। अब साहेब, हमरे जवन आवत रहा तवन हम सुनाई दिहन है, तब काउ गुस्सात हो? सुने को है सुनो, नहीं चला जाओ। अरे बेवकूफ, कब से बुला रहा हूँ कि बनवारी प्रसाद को बुलाओ, लेकिन तुम लोग सुनाई नहीं दे रहा है तुम लोगों को। तुम लोग गाना हमको सुना रहे हो बैठ के। आवाज उनको चाहिए कि नहीं चाहिए? बुलाओ, अगर चाहिए तो लें, नहीं तो हम चलें अपना काम देखें। भला भय नहीं के तू यहाँ आके बैठा बाटे हो, हम कही कवन आफत आई के बाय। का भय, किए हुए ऊ? हाँ, किए रहा? बिजलिया वाले साहेब हुए? अभागव चौकहा बरदेस, तुहूँ यहाँ भर घूमा करत हो। उनके लोग आवास देवे आए बाटे, जानेउ, घर योजना वाले हो, कहत हैं कि बताओ खाता नंबर उम्बर दियो, किस्तिया कैसे लेबो? आय, अरे हम तो कही सारे बिजली वाले हुए। तुहूँ झूठे सनका रहत हो, डेरान रहत हो। हैं, नहीं तो चलो, बुलावत बाटे। हाँ, हाँ, चलो, चलित है, चलो। देखो, तोहरे बुलावे चक्कर में ललकौ चली गई। हाँ साहेब, यह आई गई, बताओ। हाँ साहेब, बताओ, यह हमार घरा बनवावे के बाद देखो, यह झोपड़िया हुए, बताओ कैसे कैसे का किस्तिया दियबो तब? बहुत सही दिमाग लगायो साहेब, तबई तो ई हाथे आ है। 60,000 एकर बिल बकाया है, आज एका छोड़ेव ना। किस्तिया उस्तिया छोड़ो पहिले, हैं? तू बताओ किस्तिया कैसे दियबो? बहुत देख के भाग गए थे ना तुम। 60,000 बिल बकाया है तुम्हारा बिजली का, आज तुम्हारा लाइन काट देंगे। एक नंबर के गंवार के गंवारे रह गई तू, एक पैसा का अकिल नाई है तोहरे। घर बनवावे वाले हुए, देखा हुआ है, 60,000 बिजली बिल I गए, एकदम गंवार के गंवारे रह गई तू। एमे हमार कौन गलती है? हमसे साहेब खुदे कहिन कि हम घर बनवावे वाला होई, किस्त तोहार आए बा आवास के। भरो किस्त अब। साहेब, भरि दियब बिला, काहे इतना धधान बाट्यो, हैं? बिला भर नाई दियबे, कहूँ भाग जाइत है, लाइन तो टाइम पे दियबे नाई करबो। टुल्लू पंप 6 महीने से खराब बा, 60,000 हमार बिल कैसे आई गए? एक ठो बल्ब जलत बा वही से। ऐसा है, ज्यादा दिमाग ना लगाओ, समझो कि नाई समझो? बिजली बिल भरो ना यार, तोहार लाइन वाइन कुल कट जाई, जान लियो। छूट काट के बताओ, छूट काट के बताओ, कितना जमा करे के है? छूट आए रहा, खत्मो होई गए। 60,000 भरो, तब बिजली तार जुड़ जाई, नहीं तो काट दे। हे लाइनमैन, जाओ काटो हो, जाओ काटो। काटे के तो हम पहिले में काट दिया ना साहेब। अरे नाहीं साहेब, ऐसा ना करो, हम 2-4 रोज में जमा कर दिया भाई बिजलिया का बिला, लेकिन काटो ना, काटो ना साहेब। आज तो भैया बड़के बप्पा बाझ गा हैं, रोज बहुत चूतिया बनाए सबके भाग जात रही। आज 60,000 रुपया इनके बिल बकाया आई गए, और ये पैसवा बड़की अम्मा दियत रही तू जमा करे कत्ती, ते जमा काहे नहीं करत रही, पूछो इनसे। कहो झिनकुक बप्पा, तुहे बिजली बिला हम जमा करे कत्ती पैसवा दियत रहेन हर महीना, तो बिल बकाया कैसे रही गए? हाँ? पैसवा सही सही बताओ, तू करेव काव है? अरे यार, बिला तो हम टाइम टाइम से जमा करेन है। अब ई साहेब लोग के घपला है, कैसे काव कइ दियत हैं। ऐसा है ना, बेवकूफ किसी दूसरे को बनाना, समझे? जब बिल तुम जमा किए होते तो एक भी रसीद तुम्हारे पास है? दिखाओ। एक भी बिल 6 महीना से जमा नहीं हुआ है। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, आग लागे दादा। मने हर महीना एन्हे हम दहिजरुक पूत के रुपया दियत रहन कि लइ जाइके बिला जमा कइ दियो, बिला जमा कइ दियो। ये दहिजरुक पूत इनका खटिया निकरे न, भगवती माई लूट के लइके जाए। ये बिला ही नाई जमा करिन हो, देखो 60,000 रुपया बकाया आइ गए। बड़की अम्मा, हम्मे तो शक लागत है कि ये पैसा यहर वहर कहूँ उड़ाइन है केहू के पीछे। ऐसा है, तुम्हारा लाइन हम काट दे रहे हैं, ठीक है? बिजली का बिल जमा करना, उसके बाद में आके हम लाइट जोड़ देंगे तुम्हारा। अरे नाहीं साहेब, हाथ जोड़ित हई, तोहार गोड़ धरित हई, लइनिया ना काटो साहेब, लइनिया ना काटो। बिजली के बिला हम जमा करवाए देब दुइ चार रोज में। तो जब दो चार दिन में जमा करा देना, तो दो चार दिन में जैसे आप जमा कराओगे, रसीद दिखाना, आके आदमी मेरा लाइनमैन जोड़ देगा, ठीक है? और नहीं जमा करोगे तो तुम्हारे नाम से रिपोर्ट करा देंगे थाने में और जाओगे जेल तुम। चलो लाइनमैन, चलो, तार काट दिए ना इसका? हाँ साहेब, काट दिया ना। यार, तू हम्मे घूर के ना देखो, हम बिजली के बिल जमा करेन, ओका जाए चेक कराई हम पहिले, तब बताई। नहीं, हम्मे तू ई बताओ पहिले कि जब बिजलिया के बिला जमा करे कत्ती तुहे हम पैसवा दियत रहेन कुलिया, तो यक्को रसीद लाए घरे धरे नाई हो तू, तो जब बिले नाई जमा करे हो तू, तो कहाँ से तू बिला के रसीदिया निकाल के लेके आइबो? अरे झिनकू क अम्मा, हम जमा करे हई, पहिले हम्मे जाए दो, हम पहिले चेक कराई तब बताइत है। बड़की अम्मा, हम्मे तो कुछ लोचा लागत है। हम्मे तो लागत है कि रामपुर वाली के चक्कर में और पुरबहा के चक्कर में लागत है 60,000 रुपया घुस ही गए बाय। हमहू के इहै शक लागत है कलुआ, एकर ते पता लगाओ तो, तब एन्हे हम दहिजरुक पूत के बताइत हई। अच्छा बड़की अम्मा, अब तू बताए दियो ना, अब हम बिहान पता लगाई के बताए देबे। तो भैया, बस्ती तिलकपुर से शिवाजी शुक्ला, साक्षी मिश्रा, विष्णु मिश्रा, कल्लू भैया बहुत गजब का गाना गाते हो। बनवारी काका, कल्लू भैया का बात माना करो। बहुत सुंदर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग का कमेंट करे कत्ती। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आपका वीडियो बहुत अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है, very nice video, very good Kallu भाई, वेरी नाइस वीडियो। आदर्श गुप्ता दिल्ली से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामराज जी ने कमेंट किया है, वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई भांडुप से, लिखती हैं, बड़की जिज्जी और बनवारी काका और कल्लू भैया, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, आप लोग से मिलना चाहता हूँ, बहुत अच्छा लगता है मिलके, धन्यवाद देना चाहता हूँ, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video. जिज्जी, बड़की जिज्जी, कल्लू जी, बनवारी जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, नाइस वीडियो। इसका दूसरा पार्ट जरूर बनाना। गुड मॉर्निंग जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आराध्या बाहुबली जी ने कमेंट किया है अलीपुर से, लिखते हैं, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है और बहुत हम पसंद करते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, लिखते हैं, कल्लू भैया इतना अच्छा अच्छा गाना कहाँ से लाते हो आप? बहुत अच्छा लगता है गाना। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया, वाह कल्लू भैया, बनवारी भैया को खूब ब्लैकमेल करते हो, मोटका दीदी जान जाएंगी तो तुमको पीटेंगी। बहुत बहुत खूब वीडियो। मुन्ना शुक्ला, ज्ञानवती शुक्ला, खबोर प्रतापगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शांत त्रिपाठी जी और मंजू त्रिपाठी जी और श्रुति त्रिपाठी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बहुत ही सुंदर वीडियो आप लोग का लगता है। कल्लू भैया, आप इतना अच्छा अच्छा गाना कहाँ से लेके आते हैं? बहुत अच्छा लगता है आप लोग का वीडियो। जब तक हम लोग आपका वीडियो नहीं देख लेते हैं, खाना नहीं खाते हैं। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का। आप लोग का इतना प्यार, दुलार, आशीर्वाद पाके मैं गदगद हो जाता हूँ। बहुत बहुत धन्यवाद आप लोग को वीडियो देखने के लिए, और हम और भी अच्छी अच्छी वीडियो आप लोग के लिए बना के लेके आते रहेंगे। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, सुपर वीडियो बनवारी जी, कल्लू जी, संत कबीर नगर से लिखते हैं, बहुत बहुत अच्छा आपका वीडियो लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीना वर्मा जी ने कमेंट किया है लखनऊ से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीनाक्षी पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा आप लोग का वीडियो लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी का कमेंट आया है अहमदाबाद से, लिखती हैं, आप लोग का वीडियो मैं बहुत देखती हूँ और वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अनिल पांडे जी ने कमेंट किया है अयोध्या से, लिखते हैं, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है। अवधी भाषा में जो आप लोग वीडियो बनाते हैं, बहुत ही सुंदर लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया पांडे जी आपको कमेंट करने के लिए। आलोक गौड़ जी कमेंट करते हैं सऊदिया से, लिखते हैं, हम बाहर में रह के आपका वीडियो देखते हैं, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है और गाना तो एक नंबर का आप लोग गाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अंजनी तिवारी जी ने कमेंट किया है, बहुत सुंदर भजन जिज्जी ने गाया है, बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।